दियो दई दियो दादी, तनिक भर गेदवा खेल ली। दादी, दादी, बोलो दादी, कह दो डिया जी दई दियो, तनिक भर गेदवा खेल ली। आजी कहब तब बोलबू? हे आजी। और का चाही मचाए रहती आजी, आजी, दादी, दादी। दई दो, दई दियो आजी, खेल ली तनिक भर गेदवा। रे लट्टू, तू है बात? दई दे छोटकी नतिनिया, दई दे, तहार दीदी हुआ। अच्छा बाबा का बात मान जाओ डिया जी, दई दो तनिक भर गेदवा, खेल ली। ये गेदा नहीं है, इसको फुटबॉल बोलते हैं। और हरदम हरदम हमारा देखी देखा दादी कहने लगी, आजी आजी कहती थी। और का देखी देखा पुण्य, देखी देखा पाप। नाई देबू गेदवा? देखो हम तुम्हें कितना नीक नीक चीज खाए वाला दीत है। जब पापा चॉकलेट टॉफी लावत है तो तुहुक दीत है। दई दे डिया जी, खेल ली तनिक भर। ए आजी, तू कहबू तब दीहैं। ये आपन एको सामान नाई देती हमें आजी, हम इन्हें कुल चीज दीत है। ए आजी, हमें कहती एक ठो दूसर मंगाई दियो गेदा। आजी, बोलो आजी। ओ, फिर आजी कहने लगी। ये धीरे धीरे दादी कहे लागी बिटिया, तहार देखी देखा दादी कहे लागी जब सीख ली। बाबा हर वक्त हमारा सामान मांगती हैं, हम नहीं देंगे। मेरी मम्मी कह रही थी, गांव वाले भाषा में ये बात करती हैं, हम भी इनकी तरह बातें करने लगेंगे। हमको भेज देंगी नानी के पास, नहीं तो हम ऐसे ही बोलने लगेंगे जैसे ये बोलती हैं। दादी, बोलो दादी, नाई दीहैं गेदवा? सही बताई तो हो, ऐसन कचवाई के धरे बा कलपुट्टी बिटिया हमें कि का बताई। हमसे पिंड छुड़ाई के हम मचाना पर आए ना कि जाई, जीव जुड़वाई वहीं बैठ के। छोड़ दिए बाटी, चली आई मचाना पर, यहूँ चली आई पिछुआ दोनों जनी। दे दे डिया जी, दे दे, खेल ले तनिक भर। नहीं देंगे, अपने से बड़े का बात नाई मानत ही, नाई दे पावत ही। ए बाबा, हमें कहती एक दूसर मंगाई दिया। डिया जी अपने नानी के यहाँ जाए वाली ही, तुहसे पिंड छुड़ाई के ओकर महतारी अपने महतारी लगे भेज देती बा, का करे आखिर? हमरो मामा आवे वाला है आजी, हमहू चली जाब नानी लगे। मम्मी कहिहैं कि डिया जी से हरदम झगड़ा करत हियो, तुम्हें भेज देब नानी लगे। मामा आवे वाला है आजी। होले हो, जागर का पापा सुनत हो कुछ? एकर मामा आवे वाला है। अब बताइस नाई हमें एकर महतारी। नाई होश रहा होई, नाई बताइस। आई जइहें तो देखबे करबू। अरे भला भाई, इन्हन एक्को सलाह नाई लिया चाहत ही हमसे, एक्को सलाह। अरे हुआँ गए रही किचन का भी उद्घाटन नाई करायन, किचन में बैठ के काली चाह बना बना पीहैं डोना दाई के साथे। मार चुंगली वही ज्योति चुंगली बतवात रही दोनों। आ चुंगली उंगली अन को पतोहन का नाई और बवाल होई घर मा। चुंगली उंगली तनिक कम अन को नाई घर मा बवाल बाढ़ी। एक दाई नाई सौ दाई समझाइत है, चुंगली उंगली कम अन के चाही। आ भला भाई, एक दाई मुँह से हमरे निकल के कि चुंगली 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 करे हो। तब पर हम कुछ मुँह से बोलब, तब पर तू चुंगली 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 करे रहबो। ओ देखो, कितना अच्छा दादी चुंगली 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 कर रही हैं। बाबा, दादी बड़ी कॉमेडियन है। यही अलग वाले कुटिया पर आती हैं और दिन भर सबकी बुराई करती हैं। खाली मेरे मम्मी का बुराई नहीं करती हैं, बाकी दोनों बड़ी मम्मी का बुराई करती हैं। दादी बड़ी डेंजर है। बाबा, आप अच्छे हो। बुढ़िया किसी दिन मेरे मम्मी से भी लड़ना शुरू कर देगी। इनसे अच्छी तो मेरी नानी है। ये बुढ़िया बड़ी कंजूस भी है बाबा, एक भी रुपया नहीं देती है घर में किसी को। मेरी मम्मी रात में पापा से कह रही थी कि पकाए रहती हैं। बाबा, मेरी मम्मी रात में पापा से कह रही थी सोते समय कि अभी हम नए नए आए हैं तो बुढ़ी कुछ नहीं कह रही है, बाद में देखना हमसे भी लड़ेगी। देखियो, सुन लियो, जतो एक लफ्ज कुछ निमकी निकार देती मुँह से तो तुरंत कहलू महतारी सिखाई ही। एका के सिखाए है? अभी चार दिन नाई भय आए, अब पूरी बात टेप कइ लिहिस तहार, पूरी बतिया तहार टेप करे ही। देखो। अरे भला भाई का कही? तब काहे निमकी का हरदम डांटा करैलू? आज तक इतना बात कब्बो नाई तुहे कहिस। तू का कही कहे लायक ही? क्यों, ऐसे लड़कन से पता चल जात है कुल। ए, सुनत है दोनों मिली, तो इन्हन ही रोज खेला आवा करो मचाना पर। सुनत हो भला भाई, हनाते कह दिया नहीं कि इन्हन खेला ही तो रोज कुछ ना कुछ बतिये मिली। बाबा, कह दे दई दिया। नहीं देंगे, हाँ, तोड़ फोड़ दोगी तो हमको फिर से मंगाना पड़ेगा, मेरी मम्मी का पूरा पैसा खर्चा हो जाएगा, समझी? दई दे डिया जी, तो अपने मम्मी से पैसा मांग के दुई ठो मंगाई देब, एक ठो तुहा करती, एक ठो अपना। दई दे छोटकी नतिनिया, वो खेल ले थोड़े का, दोनों जनी खेलो मिलके ना, एक साथे खेले के चाही। तू ढुराओ उनके आगे, वह ढुरावे तोहरे आगे। देखो, बाबा कहा था ना डिया जी कि तू ढुराओ हमरे लगे आवे, हम ढुराई तोहरे लगे। आजी, कहबू तू तब दीहैं, नाई तो नाई दीहैं। नाई आजी, मानी जाओ आजी, कह दियो इनसे, कह दियो ना, एक दाई कह दियो आजी, आजी, कह दियो ई। डोली जाओ तू यहाँ से तो, नास कचवाई दियो, आजी, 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 कई कई। फोन कइ दो तोहर मामा लइहैं तुहा करती फुटबॉल। आवत है सकल देखावे, फोन कइ के कहना दे तू अपने मामा से। मेरे मामा रात में फोन किए थे मम्मी के पास, तो मम्मी बोली कि आप चले आओ, डेजी को ले जाओ। मामा बोले मैं नहीं आऊंगा बुढ़िया के पास, इतनी कर्कश बुढ़ी है। देखत हियो, कम से कम निमकी का मामा आवे का तो तैयार है। नो, देखो, ना तो बात नाई तोहरे लगे आवा चाहता। ये भला भा तो एकरे मामा क हम काव कही तो जौन नाई आवा चाहत है। काहे का तो एकरे मामा क कहेन है जौन कहे के रहा। ओकरे मामा क थोड़ो ना कुछ कहा जाइत है। रहै देव बाऊ ना देव, मामा लगे फोन कइ देबै आजी कहा थी, और कह दे मामा हो, हमें करती एक ठो बड़ा साइज के गेंदा लइ आयो काला सफेद रंग का। फिर कहीं गेंदा, ये फुटबॉल है, बड़े वाले गेंदे का नाम फुटबॉल होता है। क्यों? अरे डेजिया रहती तो सुधर जाती, नीक नीक बात एनहु सीख लेती, जान जाती। बड़े साइज का गेंदा कहोगी तो तुम्हारे मामा जान ही नहीं पाएंगे। कह दिया बन्ना कि बड़े साइज का जा रही हैं, मेरी मम्मी सो रही होंगी। मेरी नानी ढेर सारा चॉकलेट दी थी, मेरी मम्मी छुपा के बक्से में रखी हैं। रात में सब सो जाते हैं तो हमको खाने को देती हैं और खुद खाती हैं। देखो बूढ़ा, अब तोहरे कुल मिठात है। कुछ नहीं मिठात है। जा, जा धसा जा उखरी पर सबही जनी, का करी? हे नीक तो तुहे छोटकी ही पतोहिया लागत ही। का भा बुढ़ऊ टुढ़ऊ, तू देखे जरी मरत हौ। दोनों मिली साल भर से हम्मा पसाई लिहे ही, नेबुआ अस हमार देहिया गार लिहे ही। तो ना मोहाई छोटकी का? जब छोटकी हम्मा मोहात हुए तो हम छोटकी मोहाई था, जानेउ? हाँ, हाँ, तुहे कुल भुलाई गए से पहिले जब फोनवा से अपने महतरिया लगा चुंगलिया बतुआत रही, तहार सुने रहू खड़े खड़े, तो हम ही से कहे लाग रहू। वही, जब चुगली बतुआत रही तो बतुआत रही, अब की हमसे बहुत बढ़िया बोलत बा, जाने कि नाई? अब मोहाती बाय।